सारे आपन मेहर ले ले चिपका रहिहैं और बुढ़वन के भेज दइहैं, जा आपन काम धंधा करा। कहाँ कहाँ से आई जइहैं काटे। चल ले, उठा, उठा, उठा। अरे मैया रे बापा रे, अरे बाप रे, उठ रे, उठ रे। अरे मोटकी कवन हो रे, अरे मैया मारी। अरे दादा, तू ना पूरे गांव भर में फेमस होइ गल है। अरे गाँव जहाँ जाती ना, कुल कहा था छिनरहा बुढ़वा बहुत हरामी है। का कहे? छिनरहा? जा, भाग रे। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। डिस्क्लेमर, मेरी आप सबसे गुजारिश है, वीडियो सिर्फ मनोरंजन के लिए बनाया गया। भगवान का जाने का प्रकोप है। गोरू चौवा एकदम सियार भा बाटे में। इतनी ठंडी परत बा, का बताई। अभी मजा आएगा ना भिड़ू। ई राम री राम, सरवा ई ठंडी का आइ गए कि 3-4 साल के रिकॉर्ड ई साल तोड़ दिहेस। इतना मोट मोट सरवा पेड़ धइन आवत है, तबो ठंडी ना जाता। अरे राम रे राम, सही में ई साल पार कइ दिए का हम्मै? मजाक कर रहे हो या सच बोल रहे हो? लेकिन पार तो होब न, चाहे कुछ भी होइ जाए। ठंडिया के ऐसन ठंडी लगवाइब हम न कि दोबारा फिर अगले साल से अइहैं न। अरे राम रे राम। ए बुढ़ऊ हे। का रे? ई पेड़वा का तापत है? हाँ? पेड़वा का तापत है? अरे त पेड़वा न तापी त और का तापी? इतना तेज ठंडी लागत देखत है खुदई। आ चुल्हिया में का लागे? का? चुल्हिया में। चुल्हिया में का लागे? हाँ। चुल्हिया में लागे, का लागे? का लागे? अरे एकर चैला फराए तब न चुल्हिया में लागे, जब बोटवा सुलगा सुलगा ताप जाबा। अरे तैके समझ में ना आवत हवे, जाके कह दे लकड़ी जंगल में से और काट लियावा, ई एके सुलगाए है, कम से कम ठंडिया तो कम लागे। इतना तो ठाट लगाए ले है। हाँ। और रजाई ओढ़ ले है। तो का करी त? आउ भैंसिया, छेड़िया, बकरिया हम्मे बदे पाले है। अरे तो का करे मरत है, कह दे जाए के सूता है, सारे चपक चपक ओन्हन जाए न करे। ई हाँ? बुढ़िया बुढ़वा काम रहत है। बुढ़िया बुढ़वा काम मतलब जब तक बुढ़ा जइहे तब तक भैंस गोरू करे। और वो सब सरऊ लोग के चले सुते घरे में, हाँ? घरे में ना सूती हैं, ओनहु सब ड्यूटी करे जात हैं। हाँ, तो पतोहिया के बोलाई दे ना, कह दे जाए करे, और हम बोल जी एकदम बहुत ठंडी लागत है, देखत है। का करे, पतोहिया खाली रोटी बनवे में बेकल रहत है, उतने में उ भोर होइ जात है। अरे बाप रे बाप, तई आ गई, कैसन तई हमरे पीछे पड़ी रहत है, हम चली का पीछे पड़ी रहत। फिर चिल्लाता। 4 बजे खटिया छोड़े है, हम हौदी काछब, भरब, गोबर उठाई, फेंकब, बाला झारा। हाँ, तो जा तू निपुरा, हमें ना निपुरी है, ठीक ना? हम ठंडी कोरवा ना डाल सकत है। नहीं, हमसे कुछ ना हो, चल हट यहाँ से। ना। आए हैं। हमारा जाओ, जाओ, उतार के हम धर देबे। अरे, कैसन है तई रे? तोर दिमाग उमाग तो ना खराब होइ गया का? हाँ? दिमाग का खराब होइ जाए? ई सर, ले, ठंडी, ले, तापा, हम जात है, हम जात है, यही तापा तू अब। जात है, अब अइबे ना करब घरे सारे के। तोहार सबके टिटिमा, तैसे गाड़ी में दम लग रहा थी, त बुढ़िया है कि तई भैंस खियावे के। हाँ? भैंस खियावे। ऐसन जनात है, हम जात है घास करे। सौतेली मेहरारू की ना हमसे बर्ताव करत है। चल हम जात है ना। बेच बाच हाँ? हटावा। हाँ, बेच बाच के ना जात है खेते ओरी, अब वहाँ पानी लिया सारे, पानियो ना दिखाता। जात है अब खेते ओरी, अब अइबे ना करब। चल, ताव का दिखावत है, जात है। केहू लौकतौ ना है, इन्हें ना हमार ही रखा है, कैसे उठवाई? केहू लौकत ना, देखी तनी अकेले उठाई दे। अरे बाप रे, बंद हो ना करे। बुढ़िया जवान हव ना, सही से बैठहू ना देत। का बताई, एकरल तो जैसे गाड़ी हमेशा गर्मी लगाते रहत है, हमेशा फिरंगी के नाई हर वक्त जैसे अपना टहरत रहे, वैसे हमहू के सोचत है खटते रही। कितना खटी, भोसड़ी वाले लड़का हैं सारे, अपन मेहर ले ले चिपका रही हैं और बुढ़वन के भेज दई हैं, जा अपन काम धंधा करा। अरे, तोहरे समझ में ना आवत, यही रस्तवा में का आई के खड़ी है, आय? तोहके खड़ी है, बोझा उठावत रहे। बोझा उठावत है तो रस्तवा साइड कर दे चाहे ना, उ तो हम आए हैं भाई, साइकिल वाइकिल आए के काम देते हैं, तब का कर तू, जौन खड़ी है, है? हसुआ उठवा ले, हाँ, का? कब है? इतना तेज घाव लग गया। घाव लग गया? अरे लुंगी पहिने आई, कैसे घाव लग गए तोहरे? हैं? हाँ, तो इहो ना काना है यार। काना है। हाँ, तो तोहे एहरिया साइड में ना उठावे के, सबेरे सबेरे मूड खराब करत है ना के। और करे ई बताओ पहिले, ई कहाँ से काटी है तू? हाँ? ई कहाँ से काटी है? तोरे बाप के रखे। हाँ, तो हमरे बाप में तो कटबे करू। मजाक कर रहे हो या सच बोल रहे हो? तू है, जाके अपने माई वाले में काटे हो, तू का करे हमरे में काटी है, हैं? ये देखा है, ये तू बंदी है, अरे तोहे शर्म ना लागत, बुढ़वा के मारत है ते, हैं? बड़ा गरमान है। हैं? गरमान है तब वहाँ तोही ठंड हवा। क्या बकवास कर रहा तू? मरवाएगा क्या? दोनों समझू? गड़िया में लुक छुआ दे हमका। तो देखा, ढेर बोलू जिन टिपुर टिपुर, समझू? गड़िया में लुक छुआ दे। हटाओ यहाँ से रास्ते में से। उठा तनी मुड़ो तो। का? उठाई ले अपन, ना उठाई। उठाई दे। यहाँ रास्ते में खड़ी है, लेके हमारे गोड़े में घाव लग गया। जा, जा तू उठा। अरे, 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 तो हम मारब ना, सही हो जाबू। कर, कौन घर खाई रे? हैं? उठा, कौन घर? तनी से बड़ा उठा, हम लग जाई। का? उठवावे कायदे से बोले चाहे का मारत है यहाँ बार बार हम्मे। करे? तू ही कहा था कौनो घरे के काम मतलब। कौने घरे खाई? उठैबा? आय? उठैबा? त यही का करे हमरे में काटी है का तई? आय? जंगले में से काट लिया थी। जंगले में से काट के लिया। बुढ़ऊ का गरमान है इतना। उठाई दे त का करे हमें मारी, हम उठाइबे नहीं। उ तो मजाक करत रहत ना। हाँ? मजाक करत, उठाओ तनी। केहू देखात ना हवा और उठवावे ना। केहू ना तो बस कहा दी तो। उठवाई दे, उठवाई दे। पता नहीं कहाँ कहाँ से आई जइहे काटे। चल ले, उठा, उठा, उठा। अरे मैया रे बापा रे। अरे बाप रे, उठ रे, उठ रे। अरे मोटकी कमन हो रे, अरे मैया मारी ना रे। अरे बाप रे, अरे परनवा गई। अरे मैया रे, ई त कौने घरे खड़ी, कौने घरे खड़ी। अरे मैया रे, तई त मार नहीं भी हमार मोबाइल फोड़ नहीं। करे, अब न उठाई। करे, इतना मोट के होई गई है, एक बोझ ना उठत है, ऊपर चढ़ जात है। हाँ, अरे मैया। मैं पटकत है। हाँ? पटकत है हम? हाँ? हाँ। अब अपन उठा, हम ना लेके जाब। हटा, हटाओ रास्ते में से, अब हमरे बस के ना हो, हटा, हटा। पता नहीं कहाँ से। बताए देबे, हाँ? अरे राम रे राम, करे, का छिनरात रहे हमरे? हाँ? उठावा, हमें पटका भंग जो। हाँ? का पटके, हम पटके हैं? और का? हैं? कि तै लेके हमरे ऊपर गिर गई है? तू पटका है, तू पटका है। अरे बाप रे, कैसे देखा बतियावता? जो जेके बतावे के बताई दी, हम ना उठाई। बताई, चला, चला। का कहिए, का कहिए रे? का कहिए रे? बूढ़ा बताई। बूढ़ा के बताई रे? बूढ़ा का उखाड़े लेंगे और तै का उखाड़े लेबी, हैं? तै का उखाड़े लेबी और हमार बुढ़िया का उखाड़े ले, हैं? तोहरे बेटा वो पता बता दी तो खाना ना दे। अरे राम रे राम, उ मालिक है का? हैं? मालिक तो हम हैं। कहले बात हमसे छिन बात। उठा दे, बता दे, नहीं तो उठावा। का? हम उठैबे न करब, जवन तैके कराई खोई ना, कहीं देखब आज हम भोसड़ी वालन के, जवन आई बोले, उहू के मारब और तोहू के लतियाई। अरे मैया रे, तो देखा, ये ढेर तू ना, हटा, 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 ये तो है, ये जब हम ना चली जाबू यहाँ से। बाप रे बाप, आई है, पता नहीं कहाँ से आई। सारे सुबेरे सुबेरे मूड खराब कर देते हैं, आई के का हुआ? अरे करिया, हाँ? छिनरा बुढ़वा कहाँ जात रही बार बार? क्या बकवास कर रहा तू? मरवाएगा क्या? उ छिनरा बुढ़वा। हाँ, चल, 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 चला, चल, चला, चल, चल। जा, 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 अरे, अरे, अरे। अरे, कौनो बार खिया दे रे। का रे? हाँ? अरे दादा, हैं? हम कहे कौनो बार छुआ देहन। का बार के छुआ देहन? का बार के छुआ देहन रे? हाँ? लुक्की। अरे सारे, तोहरा सबके गाड़िया में छुआ दे सरऊ, तू सब फेर आई गए, करे? हाँ? दादा, तू यार काहे कितना कगुआत भागत हा? अरे तो सरऊ, ओसे का मतलब करे? तोन्हन कैसे न हमरे पीछे पड़ा रहत रे, हमेशा जहाँ जाए थे तहाँ आई जाते तोन्हन, हाँ? हमने ज्यादा खेत लखा तो तोहर देख ले, टनटनात पता न कहाँ जात रहत, हमने आई गए देखा तो। टनटनात है तो जाए खेत जाए के लखा जाए ना, तो का करे हमरे पीछे आई गए तोसे हाँ? मिले बहुत दिन आ गए दद्दा, तब आए कहे हाँ? मिली तनी दद्दा से। हाँ, सही कहा था, तोहे लातो खाए बहुत दिन हो गए हमरे बताई दद्दा, तू ना पूरे गाँव भर में फेमस हो गल है। अरे गाँव जहाँ जाती ना, कुल कहत हन, "छिनरा बूढ़ा बहुत हरामी है।" का कहे है? छिनरा। तू है इतना बड़ा नाम हो हमार, तू छिनरा बूढ़ा हमें कहत है? अरे बाबा, हम सुनी ना तब तो है, एक बताए है। कौन कहे थे? कौन कहे थे? हैं? ढकेलुआ पापा। ढकेलुआ के? हाँ। नहीं सरऊ के ढकेल के अंदर भेज देब हम। समझा? अरे तोहा आए बता, तू मारा लगा था दद्दा। चल हट तू रस्ते से, हट, हट। हमरा एक बात ही सुन ला। बता। गाँव ना रहे तो उल्टा बोल दे। है, तब कहा? पूरा जिला में। हाँ, हाँ, हाँ। जिला, जिला, जिला। टीका में करे, तुन्हन सारे ढेर बोलत है, तुन्हन ढेर बोलत है। डंडो ना हो, हट तुन्हन रास्ते से, दिमाग खराब हो। एक बात कही, गुस्साया जिन। फिर गुस्साया जिन, का बोल, बोल। बताई देई? हाँ, बोल। बहुत दिन पूड़ी खाए हुई। ऐसे बाहर ही जा, भाग रे। आ जावा, आ जावा, भोसड़ा वाले लोग। आवा, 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 सब लोग, आवा, आ सब लोग।